का करा जाए मोटका, चैनल वैनल तो चलते नाई बाटे, और कौनो दूसर काम धंधा करा जाए तो वहाँ बड़ा मेहनत लागे। और हम सुने हयन कि भिखिया मांगे में हियाँ बड़ा रुपया है, तो चलो अपने से भिखिए मांगा जाए। जहाँ एक दाईं बोहनिया होई जाए, तहाँ मारी रुपया रुपया गाज उठे अब्बे। जाओ चिंकी के बप्पा, कहत हो मारी रुपया रुपया गाज उठे, अबहीं एक्को चवन्नी नाई गिरा। अरे मोटका, थोरे तसल्ली करो, तसल्ली करो। अब्बे मनइवा अइहे जइहे तो मिले, और ना मिले ई, तो अब्बे दूसरे गाँव चला जाए, हुआँ कहूँ मांगा जाए। और हे भैया बहिनी लोग, तोहरे सबके कहूँ अगर जगह हुए, अड्डा हुए, तो बताए देते हो। आइत वहीं बैठी तनका चार पैसा कमाए ली भैया बाबू लोग। कहूँ मंदिर वंदिर हुए, तो बताए दियो, वहीं आई के बैठी बहिनी लोग। पूरी दुनिया में नाही जेतना दूधवा में बाटे कमाई, ओतना पूरी दुनिया में नाही। दूध वाले भैया, ए दूध वाले भैया, तनिका 100-50 दान दक्षिणा दे दियो दूध वाले भैया। ए भैया बाबू, गरीब मनई पहियर दया करो, 1000-2000 दे दियो बाबू भैया। अरे, ई अवजिया तो लागत बा जैसे मोटका जिज्जी के, ऊ अवजिया लागत बा जैसे हमरे गौवा के अंगनू प्रसाद के। अरे भैया नाही, हमरे सब केहू अंगनू प्रसाद अरसाद नाही होई। अरे हमरे सब खानदानी भिखारी होई भैया। खानदानी भिखारी? हाँ बाबू साहब, हमरे सब बड़ी दूर से आए बाटेन, बहुत गरीब आदमी बाटेन। घर दुआर हमार बाढ़ आए बहि गए, कुल तहस नहस होई गए, हमरे कुछ न बचा बाय भैया। बाबू, कुछ हुआ 1000-500 हमार मदद कइ दियो भैया। अब हम कहाँ से तुहें दई देई? रुपया लइके हम थोड़ा घूमी थे। जत्तरे मनई क भला हुए, सारे नहीं कहे। जान परत है कि हमें पते नहीं बाटे। आधा दूध आधा पानी मिलाए मिलाए के बेच के मारी पैसे पैसा धरे बाटे। कहन 1000-500 बाबू तनका मदद कइ दियो, कहत है हमरे हइये नहीं बा। कुछु कहत है हो? कुछ नहीं कहत है बच्चा, यह कहत है जहाँ तहार भैंसिया 10 लीटर दूध दियत है, तहाँ 50 लीटर दूध दिया बच्चा। दूधो नहाओ पूतो फलो बाबू। लाओ 1000-500 रुपया दान दक्षिणा दे दियो भैया। मारी रुपया रुपया तोरे खरही लाग जाए, इतना तहार भैंसिया दूध दे बच्चा। यह तोहका हम आशीर्वाद दीत हई। लाओ दे दियो बाबू, बहुत गरीब आदमी हयन, कौनो आना दाना के हमरे ठिकाना नाई है। आज 10 दिन होई गए बाबू, खाना नाई खायन। देहिया हमार झुराई के आधी होई गए बाबू, कुछ मदद कई दियो बाबू, दुई रोटी के ठिकाना होई जाए भैया लोग। चला हटा हिया से, जान परत है कि रुपया लइके हम चलित है। इतना रुपया हमरे इफराद भय बाटे कि सबका भीख दियत चलित है। ए भैया बाबू, कहाँ चला गया छोड़ के बाबू? अरे गरीब मनई के यहाँ थोड़ा दया कर देते हो, दे देते 100-50 रुपया बाबू। अरे विपतिया मा केहू कामे न आवे, अरे विपतिया मा केहू कामे न आवे, अरे जे केहू आवे ते ज्ञान बतावे। ए चलो दुलहिन, जल्दी चलो, नई रसनवा बटि जाए तो कुछु न मिले। अरे अम्मा, यतना काहे अकतात हिउ? केहू के राशन केहू थोड़ो ले जाए पाए, अब तो अंगूठा लगाई के मिलत है। अच्छा चलो। अरे अंगनू बेटवा, कुली घरा कवन दशा बनाई के बैठा हयो? अ ई मोटका दुलहिन, का भय बच्चा, काहे ई मेर कटोरा ले ले कुली घरा बैठा हयो? भतार काटो, तुहे देखात नाई बा हम काव करत हई? आपन काम करित हई, और काव करित हई? हे अम्मा, ई मोटका लड़िकवा केकर लइके बैठी हैं? तो हियाँ कवन काम करत हे दुलहिन? भतार काटो नहीं के, जौने लायक तू हमें छोड़े उहे करित हई। भीख मांगित हई हम, भीख। अहि रे मोरी बहिनी, वह देख अंगनुआ भैया बैठा है भिखिया मांगे। का करी, बहुत मजबूरी से भिखिया मांगित हई। यह मोटकी कहिस कि चलो भीख मांगा जाए, बैठे बैठे कौनो कामो धंधा नाई करे के परे। अब 1000-1500 के कमाई धमाई होई जाए। हाँ दहिजरुक पूत, तो भीख मांगे में हियाँ कौन मेहनती बाय? बैठा रहो, अब्बे आराम से मिलबे करे। 100 रुपया घंटा भाड़ा लड़िकवो लइके आए हन भिखिया मांगे खरती। ऐ जाओ मोटका दुलहिन, कवन काम तू शुरू कई दिहू भीख मांगे कहिया? अरे तुहें पैसवे के जरूरत रहा, भैया बहिनी दीदी खिया आई, जाई के झाड़ू पोछा बर्तन कई लेतिउ दिन भर, संझा के दुई खुराक खाना पाइ जातिउ, रुपया पैसा पाइ जातिउ, लेकिन तू भीख माँगे कहिया शुरू कइ दिहू? ई कवन काम शुरू किहू दुलहिन? बूढ़ा, ज्यादा हमें ज्ञान न बताओ, हम बहुत सोच समझ के भिखिया माँगे बैठी हैं। केतना जने से हम पता किहन कि काव करी, कौन बिजनेस ना करी हम, तो सब कहिस भीख ही माँगो। और केतना जने भिखिया माँग माँग के लखपति बना बैठा है, और इहे भिखिया माँग के ही हमहू लखपति बन जाब। ए चाची, ए काकी, गरीब मनई पर दया कइ दियो, दइ दियो 100-50 रुपया। अरे दुलहिनिया, पिछवा देख के बोलत बाय। अरे अम्मा, हे देखो, मोटका ललकौ का भीख माँगे के बैठाए हई। ए भगवान, ई काव हम देखत हई? ऐ जाओ अंगनू बेटवा, अपना दूनो परानी तो भिखिया माँगत रहो तो माँगते रहो, वहू बेचारी कटोरा लइके बैठाए दिहो भीख माँगे खरती। यका तो जनती नहीं हो काकी कि मर्दन कहिया केउ भीख माँगे दियत नाई, कुकुरवन के न्याय तोर दोहराए दियत है और मेहररुअन का सब भीख दियत है, तो यही मारा एन्ने सबका लइके आयन है कि हम्मे ना दे भिखिया, तो एन्हन का तो मिले भिखिया। ऐ जाओ अंगनू बेटवा, अपना दूनो जने भिखिया माँगत रहो तो माँगते हो, ऐसे बेचारी से काहे भिखिया मंगवावे लाग्यो? यका बेचारी का देख के तो हमें बहुत तरस आवत बा। ए जाओ चुरकहा बूढ़ा, जब एतना तरस आवत बा वह बेचारी के ऊपरा तोहरे सबका, तो 1000-500 दे काहे नाई देतिउ? हियाँ तो हमरे लगे 10 रुपया नाई बा, तो 100-200, 1000-500 कहाँ से दी? ऐ चुप रहो, ज्यादा अकली ना बताओ दूसरे का, जानित है जैसी बाटिउ तू। ये मोटका हुए, अपने सबके ना सुनिहैं, ये आपन दिमाग लगाए हैं। ऐ चलो अपने सब यहीं से और माँगे दियो भीख इन्हें सबका यहीं बैठी के। हाँ, चलो अपने सब और माँगे दियो भीख इन्हें सबका। एक से एक मनई हैं, रुपया एक्को नाई लइके चलिहैं, अकिल बतइहैं दुनिया भर। जान परत है बहिनी, यह गउँवा महिया एक्को मनई ओ नाई बाटे कि केउ घरा मह से निकरें।